ई मास्टर जी का यार फोन आवत है, अब पढ़ाई गए ना है, 2 महीना होइ गए, का का करत है, लेकिन तो उठाई देखी का कहत है। हेलो, हाँ मास्टर साहब नमस्ते। हाँ भाई, पढ़े का आवे, पढ़े चला आवत है, तोरे सब इधर से उधर घुमाओ तो खाली, ऐसे चला जाओ, वैसे चला जाओ, यही पढ़े नहीं आई थे। हाँ, का भा? 26 जनवरी है काल? तब आइब, पक्का आइब। और सर जी, लड्डुइया कई ठो मिली? दुई ठो? नाही, हमें चार ठो चाही तो चाही। हाँ, ठीक है, तब अइबे। ठीक है, तब हम घसीटुआ के बुला ली, तब आई थे। हाँ, ठीक है, ठीक। घसीटुआ का बुलाए ली यार, तब चली, दुई जने रह जी, तब मजा आई। एक तो 2 महीना होइ गए पढ़े नहीं गए ना, अकेले जब कहूँ मास्टरवा मारे ना। हाँ, भाई। हेलो भैया घसीटू, कहाँ हो? स्कूल चले के रहा यार। फोन आवत है कौने के यार? अरे मंटुआ का फोन करत है यार। हेलो, हाँ मंटू, हाँ का भाई? स्कूल भैया हम ना जाए पइबे। अरे मास्टर मरिहैं बहुत जगह, जान लो, 2 महीना होइ गए पढ़ाई ना गए हो है। ना भैया हम ना जाबे। ठीक है, ठीक। नाही यार, भले 2 महीना होइ गए तो का, चल चला जाए ना बे, लड्डू मिली बे, चार ठो कहीं मिली बे, हाँ। चल पढ़े मजा आई काल, सुबेरे चले के तैयार हो। हाँ, का कहत हो? चार लड्डू मिली? हाँ भैया, तो सुन लो, हमें चार लड्डू चाहिए, तब्बे चलब, एका बताए दीत है। हाँ, ठीक है, ठीक है, आओ तो चली, चलो नहाए धोए ली, तब चला जाए। हाँ, ठीक है, तब आओ तो रोडवा पर मिल, हम तैयार होके आई थे। हाँ, ठीक है, ठीक। चली देखी यार, तैयार हो जाए। चलो। चल। घसटुआ, भारत माता की जय। चल ले स्कूल में। चल, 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 चल। मिठाई ले दे, लड्डू। हाँ, लड्डू, चार लड्डू दे कहीं नहीं। चार से कम दिन तो मास्टर का रप्पा, रप्पा काट दीन जाई वही। हल्के में ले हैं मास्टर। हाँ। का रे घसटुआ? हाँ। पन्नी वन्नी लेहिसी? जबिया है। ले ले भोसड़ी के पन्नी ले ले, लड्डू बहुत मिली, सारा बटोर के धइ लिया जाए। लेकिन निकल लिया जी हमरे पहले आने। मास्टर आज सोचे कि वो ये कुल कौन में कुल बंद करे ये? स्कूल के मॉनिटर है, हल्के में ले है। अरे साले वो मार परी आज बंदूका वहीं बस। सही में। है तो ये कहीं भगल बनाए में सीधा पहले भैया। जौन होई देखा जी, डराई थोड़ी है मास्टर का। है। स्कूल के मॉनिटर है। चल ले, जौन होई देखा जी। चल, चल। लेकिन तो पन्निया ले ले यार। हाँ यार, पन्निया अबे कौनो लड़कन से मांग लिया जाए। चल, चल, उन्हें दुकानिया ले लिया जाए। वो ठीक है, चल। हाँ, चल। लेकिन तो यार, 2 महीना बाद स्कूल जाओ थे। पहले तो डंडा परी चार ठो, ओकरे बाद चार लड्डू देहे गुरुजी। कहो मास्टरवा मारे ना। मारी तो भैया जरूर, लेकिन आज नाहीं मारी यार, आज 26 जनवरी हाँ, 26 जनवरी, आज नाहीं मारी। कह दी सर जी, आज हाथ नाहीं उठावे चाहिए। आज नाहीं, फिर दूर बार पढ़ी नहीं जाओ जी, लड्डुआ खाए तो मिले। बस, बस, लड्डू ले ले, बात खत्म। लेकिन तो यार, घसटुआ। हाँ। ये बता यार, 26 जनवरी काहे मनावा जात? इतना सब धस तैयार होके जाओ। लड्डू खाए बदे बे। अरे तू तब चल, चल। हैं? आओ, 26 जनवरी के पता है ना, लड्डू ये बचा है। हाँ, लेकिन तो हम नाचम ना, चाहे जितना कहिए सर जी। हाँ, हमहू ना नाचब भैया। हाँ। हाँ। लेकिन तो कपियो दी बे। हाँ, तो कुछ ना कुछ तो नाचे करे पर कपियो दी। ये ले। लेकिन तो बिजौआ परमजीत की चाहिए हमको। हाँ, हाँ, बढ़िया। तब भाई नाचा। हाँ, बम बम बाजत। हाँ, एकदम से। तो भैया घसीटू, बाहर रखाए, चलो बस सर जी। करे, खिंचाई करिए। हाँ, हाँ, कैसे लुकाए लेबो? हर कम है। हमार छोट छोट है, बनाए बढ़िया। चलाओ, पहले पाँच जन भोई के 2 महीना पढ़े ना आई गए हो, है ना? लड्डू खाए के तुम जात हो, अब तो पता चली। रात चाहे जौन हो। हाँ। हाँ। लेकिन तो मास्टर साहब से फोन लगा, पूछ रहा, सब तैयारियां होइगा है? मास्टर कहीं ना स्कूलो आवो, हाँ। आओ, 26 जनवरी है, हाँ। झंडा फहराओ, लड्डू बांटो। तो हम कहेन ना सर जी, बांटब तो ठीक है, लेकिन हम चार लड्डू से कम ना भैया, ना बांटे देहे तो हम लौट आई। हम लेके भाग लिए लड्डू ये। हाँ, वो बात है। हाँ, हमारे रास्ते में खा लिया जाए, तुम जने मिलके। हैं? हाँ। चलो। चलो, चलो, देखा जाए। अब गनवा कौन गइबे भाई? मेरे रंग दे बसंती चोला, मेरे रंग दे बसंती चोला। हाँ, तब तो पक्का कापी पइबे ते। हाँ, कापी? हाँ। वर्ल्ड के पूरा रिकॉर्ड हम ही तोड़ा। हाँ, 26 जनवरी हाँ, आज तो जम गए तू यार। लेकिन सुन, हैं? अब से ते झंडा ना फहराए। तब? तब की तू फहराए रहो, तू लेके लुढ़क आए रहो, गिर गए रहो छाता पर। हाँ यार, वो बतिया सही है। अब से हम फहराए, देश के नाम रोशन करो। कुछ बड़ा करे के ना? हाँ, बहुत बड़ा बड़ा करे के है। रोशन करे के। हाँ। चल, चल, स्कूल में जौन भी देखा जाए। भारत माता की जय। भारत माता की जय। चल, चल, जल्दी जल्दी चल, नहीं देर हो जाई भैया। महात्मा गांधी अमर रहे। ई लागत है गुरुजी आइ गे पहले। हाँ भाई, जो गुरुजी आइ गे। राय ना, मॉनिटर है तोरे साथ। अरे, कहाँ गए मास्टर साहब? भारत माता की जय। कुछ ना हो, हम ना मॉनिटर अलकम ले इस पे, भारत माता की जय। जय। जय जवान, जय किसान। जय भारत, जय महान। सर जी ना दिखाते यहाँ, स्कूल वो खुला है, लड़कौ ना है, स्टेजवा बना है, चली देखी तो। मास्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बेटा, का हाल है? बढ़िया है। अरे, कहाँ रह गए लड़के सब, आए ना अभी तक? तू जानो, हम तो आए ना तैयार, एकदम रेडी होके, देखो तो, एकदम चकाचक। जय भारत। एकदम, एकदम पूरा, एकदम पूरा भाई हो, जाहिल है हो। का बा सर जी? गलती है कि कहूँ का? ई का है कुल? सर जी, ड्रेस पहने ना पहने तब वो मारा जाए। अरे तो ऐसे पहना जाता है ड्रेस? मॉनिटर। अरे मॉनिटर हो तो का हमरे मुड़े मुतबा? अरे नहीं सर जी, लेकिन तो हमें ऐसे अच्छा अरे तो लगता है। 26 जनवरी है, कम से कम कुछ तो देख लेते कुल कैसे कौन में उल्टा सीधा कुल। 26 जनवरी है तो का? 26 जनवरी वाले थोड़ो कहने की हमें ना पहना, हम पहने ना, देखो बढ़िया। चार लड्डू से कम ना लेब और हम कुछ ना लेते। कब देबो लड्डू, ई बताओ। अरे पहले होइ जाए दो कार्यक्रम, जौन होए के होइ जाए, तब तो लड्डू, हमेशा लड्डू लड्डू। लागत है लड्डू ये सुन के आए हो, नहीं अइबो ना करते हो। नहीं सर जी, डांस हो देखा है, कब शुरू? तो सर जी बताओ, हमें का करके जल्दी जल्दी करी और मिठाई ली जाए घरे। ये ना बहला वाला लगवाओ, चल। हाँ सर जी, चलिए। बहला हुआ। डंडिया दो सबका संभारी सर जी। अच्छा, जाए, जाए, लाइन लगवाओ, लाइन लगवाओ। हाँ। लाइन लगवाओ। लगा, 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 लाइन लगवाओ। इतनी शक्ति हमें दे न दाता। अरे, इतना तेज काहे चिल्लात रे? आराम से नाहीं करे पाओ से प्रार्थना पे। अरे सर जी, वो पता ना क्या आज आवाज बहुत तेज निकलत है। अच्छा ठीक है, आराम से खड़ा है। हो सवेरे चिड़िया को, हाँ? भूल गई का? अरे साले, कहाँ कहाँ रे? कुल सही से कराओ साले, 2 महीना साले पढ़े ना आइबो तो ऐसे कराइबो प्रार्थना, ढंग से कराई दो भैया, हथवा जोड़ी से तोहरे। ठीक है सर जी, ठीक है, कराई थे। इतनी शक्ति हमें दे न दाता। भारत माता की जय। खत्म। चलो सर जी, कम मिली। जुरते मिठैया चाहिए रे, स्टेज पर चलबो भैया पहले। तू हमेशा मिठैये लागत है, मिठैये सुन के आए हो दादा, कचुआए हो जब से आए हो, जब से तू। ठीक है सर जी, ठीक है, गलती हो गई, चलिए थे, चलो, चलो। वाह, वाह, भारत माता की जय। का करे के सर जी, बताओ फटाफट, के नंबर है, बुलाओ। मैं मिठाइया चाहिए, हम ना जानते बस। झंडा किसने लगाए? कौन झंडा लगाई रे? झंडा कौन लगाई? सर जी, हम लगाए, मॉनिटर स्कूल का टॉप मॉनिटर हम लगाए। बताओ का बा, जल्दी बताओ, जल्दी। अरे, ये उल्टा है, ये उल्टा। ऐसे लगइबे झंडा ते? सर जी, हम कुल ना जाए थे, उल्टा हो चाहे सीधा लगाओ, केवड़ा लगाए देन। हमें लड्डू से मतलब है, लड्डू दियो। क्यों रे? जाए बने घरे। हाँ। तई जब से आई थी, जब से लड्डू ये मांग दे, भैया चला जा बाबू, अपने घरे चला जा, तो मंगना ढंग से मंगाए ले साला, उल्टा सीधा झंडा बांध दी थी। इन्हें कुल का यहू ना देखाते हैं, कहाँ पढ़िए, कहाँ भविष्य बनिए देश के, बताओ। झंडा तक ना समझ में आवत है, उल्टा सीधा इन्हें सबका। साला खुल खुल जात है, उरो। चलो सीधा तो कह दिए ना, चलो आपन आपन फटाफट काम करो, सबे सबे आपन आपन काम करो। चलो तो बच्चों शांत रहो, कार्यक्रम को आगे बढ़ाया जाए अब। और भैया मंटू आ जाओ, अब स्टेज पे आओ, अपना प्रोग्राम। ठीक है सर जी, ठीक है, आई था, आइए मॉनिटर। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो बच्चों, तुम्हारे स्कूल का टॉप मॉनिटर आज तुम लोगों को एक शायरी सुनाएगा। सुनाई सर जी? हाँ, हाँ, बोल, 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 जल्दी बोल। आर समुंदर, पार समुंदर, बीच में है नैया। चुप, चुप, चुप। इधर आगे ना बोल। का बोलते चलो जी? अरे, कहाँ, कहाँ के भैया? वो कहाँ ढंग से कह ले बाबू। दूसर सुनाई दे? हाँ, ढंग से बोल भैया, कुछ ढंग से बोल। ठीक है, ठीक। गलत ज्यादा हो गया था। हाँ। सर जी, एक ठो याद है, वही सुनाई था। हाँ, बोल, बोल। हाँ, ठीक है। श्रीमान, नहीं यार, गलत हो गया, याद ना आया। श्रीमान माता चौक जी। अरे तू। का बोलत है सर जी? सर जी, हमरे जो ना आवत रहा, हम सुनाए ना, हमरे ना आवत, हम ना जा, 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 जा भैया, उल्टा सीधा सुनावत है, जा। लेकिन तो मिठाइया दे दी। अरे चल, अरे खत्म, खत्म हो जाएगा। कब खत्म होई सर जी? 1.5 घंटा हो गया। अच्छा, जाइए, जाइए, जाइए। तो बच्चों, मंटू का प्रोग्राम बहुत ही अच्छा था, तो आप लोग इस प्रोग्राम पे तालियां लगा दीजिए। तो तो हमारे स्कूल के दूसरे छात्र हैं मिस्टर ढकेलू, come on the stage। गुरुजी नमस्कार। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। चलो, क्या बोलना है, बोलो आप। बोलते हैं आप। देखिए भाई बच्चे, जितने बच्चे शांत हो जाएंगे और जाकर खड़े हो आराम। आप लोग के बीच एक गाना गाने जा रहा हूँ, बच्चे जो सुने। धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा। सभी बच्चे ताली लगाएं इस गाने पे, बहुत ही शानदार गाना था जो कि हमारे देश के ऊपर था। तालियां! सर जी, मिठाइया कब मिली? तो बहुत देर हो गया। कब ना मिठाई का इंतजार करी। ये तो मरा जात है मिठाइया खातिर, मार डारी, हमें पागल कइ दी भी। अरे खत्म हो जाए दे बाबू, प्रोग्राम खत्म हो। तो बच्चों शांत रहिए, हमारे बीच आ रहे हैं मिस्टर मजनू जो कि एक शानदार डांस करना चाहते हैं। Come on the stage Majnu. ठीक है सर जी, आइए। तो बच्चों, मैं अपना डांस दिखाने जा रहा हूँ, सब लोग शांत रहो आराम से। Sir ji, play the music। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहरे मौसम, चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला, देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला, रंगीला। शाबाश, शाबाश, शाबाश। आप ताली लगाओ, उधर क्या? तो इस बच्चे के लिए जोरदार तालियों से स्वागत किया जाए। बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा डांस। सर जी, मिठाइया, आप तो दे दियो। अरे भैया रुक जा, 10 मिनट और रुक जा बाबू, हथवा जोड़ के निवेदन बे, बहुत कचुआए देते यार। तो बच्चों शांत रहिए, आप सभी के बीच एक प्यारा सा नागिन डांस होने वाला है जो कि बहुत ही बढ़िया, हमारे ढकेलू जी, come on the stage। ए, रुक, रुक, पकड़ मार, जो, पकड़, भोसड़ी, पकड़ ले, बहन के लौड़े। रुक, दे, ले, भोसड़ी। मार, भोसड़ी वाले, जल्दी मार। पकड़, पकड़, बहन के लौड़े, मादर से रखी, पकड़। ए, रुक, रुक, पकड़ मार। वाह, वाह, बहुत खूब। ताली लगाइए, आप सभी ताली से स्वागत करिए। जबरदस्त डांस। तालियां। सर जी, मिठाइया। या भाई, नहीं मिला। अब भाई, नहीं मिला सर जी, अब तो दे दियो। अब मिठेवा दियो। तो बच्चों, ये प्रोग्राम अब समाप्ति की ओर बढ़ता हुआ। सभी बच्चों से निवेदन है कि अपने अपने जगह पे बैठ जाइए और मिठाई बंटने वाला है। तो मंटू, आकर मिठाई बांटने का प्रोग्राम चालू करिए आप जल्दी। ठीक है सर जी, आई थे बांटी थे। स्कूल के मॉनिटर हैं हम। हाँ, ऊपर दे। सर जी, का हुआ है? ये तो लड्डू क्या हो रहा है? पार्ले, पार्ले खावे, हमरे सब लड़की पर पार्ले खाई है। अरे जवन है जवन बांट दे भैया। पैसे बचावत रहा। घाटे में चल रही है। इस समय स्कूल घाटे में चल रही है, समझते नहीं हो तुम। घाटे ना साटे, हम कई महीने फीस बाकी है तहार। फीस उसम नहीं दे, हमें चार लड्डू कह रहा था, हम आए ना स्कूल में, चार लड्डू चाहिए। तुका अलग से दे दे, पर एक बांट दियो। अच्छा ठीक है। हाँ। पार्ले, भारत का नंबर 1 बिस्कुट, आज हमारे स्कूल के सभी खाएंगे और बच्चे आराम से खाओ और घर जाओ। चुप रहो, बंद कर। थ्री। सब स्कूल में बंटता है मिठाई, हमारे स्कूल में बटेगा पार्ले, नंबर 1 बिस्कुट। लो बच्चों, बिस्कुट लो, आराम से खाओ, घरे जाओ और मौज उड़ाओ। हमार दुई ठो चाही। दुई ठो ना, कुल ले ले। या दुई ठो तो है बे। ये ले, लौंडा इस तरह चाहिए, बिस्कुट खाते हुए नजर आ रहा है हमारे स्कूल में। भारत माता की जय। तो बच्चों, आप सभी मिठाई खा के और पानी पी के अपने अपने घर डायरेक्ट जाओ, कल सुबह पढ़ने आना सब।